ये मोटका, हाँ? सत्यार यहीं बैठी हउ गोड़ फैलाई के, ई नाई कि जाई के राशन ले आई, हाँ? गाँव भर में राशन मिल गए, कोटेदार मिला रहिन है। कहत रही नठी तोहरे ही घर बचा बाटे सुखे बाऊ, और नाई तो राशन पूरा गाँव बटी गए। हाँ, ऐसे जाए के अंगूठा लगाई के लाई नाई पावत रहू राशन। ये झिनकुआ का पापा, सत्यार नाई बैठी रहन है, सब्जी लियत रहन है, सब्जी लिहन बस यहीं बैठ गए। हाँ, और जान लियो, सुन लियो, अंगूठा लगावे हम नाई जाब। अरे काहे, का होइगा, बतइबू तो? आई अब जाओ तू अंगूठा लगाई के लाओ राशन, अब अंगूठा हम नाई लगाई। अरे काहे नाई लइबू, बताओ तो? सुना झिनकुआ का पापा। पिया ना जाइब अंगूठा लगावे, कोटेदरवा अंगुरी दबावे। पिया ना जाइब अंगूठा लगावे, कोटेदरवा अंगुरी दबावे। बारे बारे स्कैन करावे, कोटेदरवा अंगुरी दबावे। पिया ना जाइब अंगूठा लगावे, कोटेदरवा अंगुरी दबावे। अंगुरी दबावे हो, अंगुरी दबावे, अंगुरी दबावे हो, अंगुरी दबावे। बारे बारे स्कैन करावे, कोटेदरवा अंगुरी दबावे, कोटेदरवा अंगुरी दबावे। पिया ना जइबै, पिया ना जइबै अंगूठा लगावे, कोटेदरवा अंगुरी दबावे। पिया ना जइबै अंगूठा लगावे, कोटेदरवा अंगुरी दबावे। हम तो नाई जानत है कि गाँव के कोटेदार हमरे इतना बुरा हइन। हाँ, तुहार सब अंगुरी दबावत है। अब झिनकुआ के पापा, तुहैं भरोसा नाई है हमरे ऊपर, तो बतिया खतम होइ जात है। हाँ, अरे का होत है तोरे लोग में? का ये दुनिया बवाल है, ये का होइ गए? का होइ गए भैया, काहे गुस्सान है? अरे अम्मा, यका समझाई दो, नाहीं तो कहियो मार वार देब मटकी के। हाँ, बहुत एकर मन बढ़ी गए है। यका समझाई दे अम्मा, हम जात है ड्यूटी पे। अरे ठीक बा, ठीक बा, तू जा अपन काम करा, हम समझाई देबै। का मोटकी, काहे झगड़ा टंटा किहे है, हाँ? काहे, काव भई, काव भई, बतइबे? अरे अम्मा, ये मर्द हो, एन्ने जाए चाहे अंगूठा लगा के राशन ले आओ चाहे, त हम्मे भेजत हिन, हमरे शर्म लागत है। हाँ, यही नाते हम कहीं नहीं जाबै। अच्छा, ई कुल छोड़ा बात अम्मा ना, नया साल आवत है, तो चलो नया साल मनावा जा, हाँ, अपने घर में। ऐसन है मोटका ना, ऐसन है कि अब की सुन लियो, हाँ, हमरे घर में नया साल के कौनो झंझट नहीं हुई। हाँ, कौनो पार्टी सार्टी, कौनो ई कुल नहीं झंझट रही, बस पूजा पाठ कई के और दिन निकाल दिया जाई। हाँ, पूजा पाठ कई के दिन के शुरुआत हुई। अच्छा अम्मा, यह बार जौन जैसे होई हम संभाल लेब, हैं? आपके कुछ करे का जरूरत नहीं है, हाँ? आप खाली देखियो, हम कुल कई लेबै, ठीक बा? का मोटका, का कई पइहाँ अकेले हमरे बिना? हाँ, कुछ कई पइहाँ? बिना विरोध कई मान गई, ई नाई कही नाई मनाई भी हवा फलान ढकान, यक्के दाई कहे कुल मान ओन गई। जैसे तू कहबू अम्मा एकदम वैसे होई, हाँ, अपने मन का यक्को काम नाई करब, हाँ, जैसे तू कुल हमरे ऊपर छोड़ दा, हाँ, जौन होई कुल हम देख लेबै। चलो ठीक बा, जैसे तहार मन करे वैसे करो। हाँ, कुछ मतलब नाई है, हम वह दिने खाली पूजा पाठ करब बस, और कौनो झंझट नाई नया साल के। ठीक, ठीक है अम्मा, ठीक। यस होई नाई सकत कि मोटका देवी नया साल न मनावे। छोटे मोटे करब प्रोग्राम, गाँव के मोहल्लन के खाली छोट छोट लड़कवन के बलाइब, लेकिन नया साल मनाइब तो जरूरे मनाइब, हाँ, चाहे जौन हो जाए। का हो जिज्जी, बहुत सब्जी उब्जी लइके बैठी हो? अरे ललका बहिनी, तू बैठा, बैठा ललका बहिनी, यही जानत हूँ, सब्जी ठेला जात रहा है, हम सोचल लाव खरीद ले, बस खरीदन यही बैठ गन, बस असकताई गन, बैठे रह गन। कहो जिज्जी, अब की नए साल में पार्टी वार्टी नाई होई? अरे काहे नाई होई? हाँ, देखा करो, मटका हो मटका, हमार नाम का हो मटका। हाँ, ऐसा हो सकत है कि नया साल अपने यहाँ ना मनाई? अरे थोड़ा ही मनाई, लेकिन मनाई ललका जरूर है। अम्मा कही है कुछ नाई करे है, बस पूजा पाठ करे है नए दिन, नए साल पे, और कुछ नाई करे है। ये कौनो व्यवस्था ना दी हमें, हाँ, ना उनके लोग शामिल होइहैं, लेकिन हम कुछ व्यवस्था तो जरूरे करब, हाँ, छोटे मोटे प्रोग्राम करब, लेकिन करब जरूर, हाँ। डीजे बाजी, ये मटका नचिहैं जरूर है। है तो नए साल पे आ मटका जिज्जी किहाँ हमरे खाली खाली रहे, उदासी होई नाई सकत। आ तब यही जान ला ललका, आय कि मटका जिज्जी के होते हुए नए साल वैसे सादा सादा चला जाए। आय, अरे सबका ही ठुमका लागी। आ उ तो जनते है जिज्जी। ओ ललका, हाँ, तुहैं हम घरे हेरत है, ई मेहरारू जाते में दिक्कत है। हाँ, जहाँ पहिया मेहरारू तहाँ बैठ के बतियाए लगिहैं, जहाँ पहिया हम तुहैं वहाँ खोजत ही। अब जौने समझ ल्या, हाँ, इहे अभीने के अउते है, पूछ ले जिज्जी से, इहे तुरंते आए हैं। आ तू मेहर मौगा हो जात है धीरे धीरे, जैसे हम कहूँ जाबे पीछे लाग पहुँच जाबा। बहुत खूबसूरत हउ ना इंदर के परी, यही नाते तोहरे पीछे पीछे चली आइत है। हाँ, वो आधार कार्ड चला द्या खोज के, काम बाटे जरूरी। आधार कार्ड का होई, हाँ? कौन काम होई? ले जाबा फिर दुकान छोड़ देबा, कह देबा कि हम हेरवाई दियन। ललका राम है, तू बहुत बोलत हो, जो अनिच्छ करवाई दियत हो, यही तुहैं कुल हम बताई दे। अरे लड़ो ना दूनो जनी, अच्छा नाई दिया, शोभा नाई देता है। हाँ, नया साल आवे वाला है, चलो जाओ दूनो जनी, जाओ देखो घरे का राय सलाह देते, तुम जाओ नया आधार कार्ड खोज के दियो। अरे भौजी, काहे आपन गुड़ा सिखाए नाई देतू कुछ एका ललकी के? का गुड़ा सिखाई दे, कौन ओकरे में कमिए बाटे? हाँ, इहे कहा थी ना बंदर अदरक का स्वाद ना जाने। हाँ, आपन लड़का दूसरे मेहरारू सबका अच्छा लागत है, तो तुहू कैसे बाय? मने इतना सुंदर मेहरारू, इतना गुनी ढंगी, इतना काम करत है, हाँ, रही शहर का, तोहरे गाँव देहात में ढल गई है कम है, हाँ, इहे कम है, बताओ तनी। अरे हम कैसे जान गएन भौजी कि तू ललकी के बुराई करबू। पक्की सहेली जौन तोहरे लोग हो। पक्की सहेली नाई बात है बाबू, सही और गलत का बात है। हाँ, ऐसा में जीजी हम जाइत है, हाँ, जब तक हम हिलम नाई तब तक इन्हें डोलिया नाई। ठीक बहिनी, जाओ, ठीक, ठीक। एनहु दहिजरू पूत जैसे पहुँचब वैसे पहुँच जइहें, कुछ बतुआए नाई रहिन जीजी से। अरे चलत हऊ कि अभिन तुहें उठाए के लइके गोदिया में जाए के परी? ए, चलत है, इतना ना कष्ट करा हमें गोदिया में उठावे के, हाँ। जीव का खाली नरक रहत है, जीव का। मियाँ बीबी के नोक झोंक ना खतम भय बा, ना कहियो खतम होई, हाँ। अरे अब इतना जल्दी ना चला कि गोड़वा टूट जाए। अरे नहीं, चलो आधार कार्ड तुम्हें खोज के दी, तार पचरा खतम होए, हाँ। चला, चला। सेलिब्रेशन, नाचो धनाधन, म्यूजिक बजाओ, कह दो ये सबसे, आज की पार्टी मेरी तरफ से, आज की पार्टी मेरे तरफ से, चांद को बुलाओ उतरे फलक से, आज की पार्टी मेरे तरफ से, चांद को बुलाओ उतर फलक से, आज की पार्टी मेरे तरफ से, आज की पार्टी मेरे तरफ से। बहुत खुश है मोटका, देखो कैसे व्यवस्था करत ही नाई पार्टी के। कह तो दी है कि अम्मा आप ना परेशान हो, आपसे नाई मदद लेबै। हाँ, लेकिन कह दी है कैसे है, सजावट सज्जा तो कइ दिहे हैं। हाँ, पूरी पकवान बनावत है, नाचत गावत है। तो भैया बहिनी, होइ गए नए साल के तैयारी। अब चली वह मंच लगवाई देई, अब मंच पे वहीं सबका बलाई के वहीं नाच गाई लेई, वहीं धूम मचाई लेई। हाँ, तो भैया बहिनी लोगन, हमार सजावट कैसन लाग है? है सजावट जैसन लाग होई तो बताओ कमेंट कई कई कि हमार सजावट अच्छा लाग है कि नाई हैप्पी न्यू ईयर के। इतना खुश मोटकी बाटे, हंसत गावत नाचत के, एका कौनो टेंशन नाई बा। हम्मे टेंशन बा दादा कि नाक ना कटाई दे कहूँ, हाँ, नाम ना डुबाई दे। अरे ये अम्मा, का भुनभुनात ही हुआँ इतना दूरे? अब भुनभुनात नाई है मोटका, हमरे बारे में हमेशा गलतवे सोच रहा था तार, हमेशा गलतवे सोचत है। इहे कही थे कि कैसे मोटकी कुल करी, हाँ, हैप्पी न्यू ईयर के कुल अकेला कुल तैयारी। कहेन है ना अम्मा, तनको टेंशन ना लियो, तनको ना टेंशन लियो। हाँ, नए साल का पार्टी हो, हम कुल मैनेज कर लेबै। हाँ, ठीक बा मोटका, हम्मे काव करे है, हम्मे कुछ करही के नाई है। हाँ, अपन तू जाने, तहर काम जाने, हमार जौन काम रहा हम तो कह दियन, हम पहले बताई दियन कि कौनो प्रकार के हम व्यवस्था कुछ भी नाई दे पाइब। हाँ, हम तो सोचत रहन है कि ई नए साल का ई बाहर वालन के झंझट ई ना रहे, पूजा पाठ कई के बस कहानी खतम करो नए साल के। लेकिन तुहार इच्छा रहा है तो वहीं अपन इच्छा जाहिर करो, वहीं मनाओ, हम तो ना जानित, हमसे मतलब नाई है। अरे जिज्जी, का बात हुआ था सास पतोह में? अरे आओ ललका, आओ, तोहरे ही कमी रहा है। आओ, तुहार आज तक कमी पूर होई गए। आओ, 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 कमी तहार पूर होई गए। अरे भाई का बूढ़ा बतिया बतैबू, हाँ? का होई गए, काहे टिनमिनाने हू? हमेशा तहार मूड खराब रहा था। अरे ललका बहिनी, इनके मूड ऐसे खराब रहा था। जब इनसे कह दिहन कि तुमसे अम्मा कौनो मतलब नाई बा, तहार कौनो नाई चाही, हम कुल कई लेबै। अरे थोड़े में हुआ था, ढेरे में हुआ था, नए साल के पार्टी हम अपने कुल कई लेबै। है आस पड़ोस के मोहल्ला के लड़कन के बलाई के झूम नाच लेबै, हमार शौक मिट जाई। लेकिन ये झूठो परेशान ही। अरे नाही, नाही, हम काहे परेशान होबै? हाँ, हम नाही परेशान होई, जैसे मन कहे वैसे मनाओ, वैसे करो। आजकल के लड़के कुल अपने मन के होई गए हैं, समझाओ तो बतिये ना मनतिन, जौन मन में आई तौन करिहैं, करें अपन जैसे करिहैं वैसे भोगिहैं, हमसे कौनो मतलब नाई बा। ये जीजी, बूढ़ा तो गई टिनमिनाई के, हैं? अब बूढ़ा के सोचवा गलत नाई है, हैं? गलत नाई सोचत ही है, सोचत ही कि कहूँ यस ना हो हमरे पतोहिया की इज्जत चला जाए और का। लेकिन ये झूठम टेंशन करत ही ना ललका, जब हम कहेन है कि टेंशन ना करो, हाँ, मोटका है तब फिर कौन टेंशन है? मेरा झुमका गिरा रे बरेली के बाजार में, झुमका गिरा रे बरेली के बाजार में, झुमका गिरा, झुमका गिरा, झुमका गिरा रे, मेरा झुमका गिरा रे बरेली के बाजार में, झुमका गिरा रे बरेली के बाजार में, झुमका गिरा रे। कहो जीजी, एकदम मस्तियाने हो तू, का बतियात है और का तू करत हो? अरे ललका बहिनी, हमरे कुछ नाई देखात है, सुनात है, हमें खाली नया साल का पार्टी देखात है बस, और कुछ नहीं। अरे जीजी, हम आए रहन है कि लाओ कुछ काम वाम करवाई ले। अरे कुल होई गया है, हाँ, सब्जी होई गया है पनीर के, दो किस्म का सब्जी होई गया है, पूरी होई गया है, पुलाव होई गया है, गुलाब जामुन होई गया है, हाँ, बहुत कुछ बनाए डारे है। हाँ, का हमें जानत हो तू, हैं? मोटका, मोटका नाम हमार मोटका देवी, हमें ऐसे हल्के में ले लेती हूँ का? कुल बना बना फिट है, तब तो निश्चिंत है हम, अम्मा झूठम डरात हिन। अरे वन्हे कुछ पता नहीं होई ना। ऐसा ना जीजी, कुल व्यवस्था होई गया है तो हम जाइत है अब। ठीक है, ठीक है, तब आज राती का, आज हो का 31 दिसंबर हुए, हाँ, और सुबह ही रतिये में जागा जाई, आज सोवा ना जाई, हैप्पी न्यू ईयर मनाई जाई, और चली जाई टाइम से तैयार होई के। हाँ, तनी आज शौकीन शायरी, गाना, नाच गाना, ठुमका कुल होई जाई, हाँ। अरे ठीक बा जीजी, ठीक बा, कैसे सोई जाबा, मने मजाक है, वही कितना तैयारी है, तो ऐसे सोई जा, तहार मेहनतिया डाढ़ हो देब का जीजी? हाँ, मने उहै कि हम इतना मेहनत करे हैं तो तरी जाए, जब तक तार ठुमकवा नहीं लागी तरी नहीं। ठीक है जीजी, ठीक, हम जाइत है अब सीधे वही मिलब राती में। ठीक बहिनी, ठीक। अरे भैया, कहाँ सब रह गइन? अरे भौजी, पीछे सब आवत हइन सब। यहाँ भी होगा, वहाँ भी होगा, होगा सारे जहाँ में होगा हो, मेरा ही जलवा, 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 मेरा ही जलवा, जलवा। अरे ललका, दखिनहा सुगनी वहाँ का करत हू? आओ, यहीं आओ। हाँ जीजी, आवत ही, आवत ही। जातिउ नहीं भौजी तुहूँ? अरे नाही भैया, हमरे नाच गाना नाही आवत है, इनके लोग के आवत, इनके लोग के नाचे गाए लो। लगावेलू जब लिपस्टिक, हिलेला आरा डिस्ट्रिक्ट। हाँ, लगावेलू तू जब लिपस्टिक, हिलेला आरा डिस्ट्रिक्ट। जिला टॉप लागेलू, हाँ, जिला टॉप लागेलू। कमरिया, कमरिया करेलू पलाप, लालीपॉप लागेलू। कमरिया करेलू पलाप, लालीपॉप लागेलू। जिला टॉप लागेलू, हाँ, जिला टॉप लागेलू। कमरिया करेलू पलाप, लालीपॉप लागेलू। कमरिया करेलू पलाप, लालीपॉप लागेलू। गलिया पर बलिया झूमे, मुस्की पे झूमेला टाटा टाडा। गलिया पे बलिया झूमे, मुस्की पे झूमेला टाडा टाडा। गोरखपुर देवरिया में तोहर बुक रहेला साटा साटा। पहरेलू जब तू नथुनिया, हिलेला भभुआ मोहनिया। तू चाका चाक लागेलू, हाँ, चाका चाक लागेलू। कमरिया, कमरिया करेलू पलाप, लालीपॉप लागेलू। कमरिया करेलू पलाप, लालीपॉप लागेलू। लगावेलू तू लिपस्टिक, हिलेला आरा डिस्ट्रिक्ट। जिला टॉप लागेलू, कमरिया, कमरिया करेलू पलाप, लालीपॉप लागेलू। अरे जीजी, Happy New Year, Happy New Year। हो, टाइम बीत गया, पता न चला, हाँ? तो तोहरे सबका हमरे तरफ से Happy New Year, Happy New Year। Happy New Year मोटका जीजी, हैप्पी न्यू ईयर। अरे बड़की अम्मा, हैप्पी न्यू ईयर। चलो तोहरे सबका इकट्ठा ही हैप्पी न्यू ईयर। तो अब तोहरे लोग का हम कुछ सुनाइब, हाँ। हर साल आता है, हर साल जाता है, हर साल आता है, हर साल जाता है। इस नए साल में वह सब मिले जो आपका दिल चाहता है। वाह वाह बड़की जीजी, क्या शायरी, वाह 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 वाह। दिल से निकली दुआ यही, दिल से निकली दुआ यही, नए साल लाए खुशियाँ कई। दिल से निकली दुआ यही, नया साल लाए खुशियाँ कई। हर कदम पर सफलता मिले, सपने साकार हो आपका सभी, सपने साकार हो आपका सभी। वाह भौजी वाह, मन खुश होइ गए, मन खुश होइ गए। तो अब ललका तुहू कुछ कहि डारो। हाँ हाँ जीजी, काहे नहीं। फूलों की डाली बहारों का झोंका, फूलों की डाली बहारों का झोंका, नए साल पे तुम्हें मिले खुशियों का तोहफा। वाह वाह ललका, वाह वाह, का शायरी रहा। पुराना साल गया जवाबों की तरह, पुराना साल गया जवाबों की तरह, नया साल आ गया गुलाबों की तरह। वाह वाह ललकी, वाह वाह। मछली को इंग्लिश में कहते हैं फिश, हम आपको बहुत करते हैं मिस। हमसे पहले कोई ना कर दे विश, इसीलिए सबसे पहले कर रहे हैं आपको विश। Happy New Year। वाह वाह देवरू, वाह वाह, का शायरी रहा। ए बड़की अम्मा, बड़की अम्मा, हमहू कुछ कही? हाँ, चूहा निकला बिल से, हैप्पी न्यू ईयर दिल से। वाह वाह छोटकी, वाह वाह। ऊपर से गिरा बम, ऊपर से गिरा बम, 2024 हुआ खत्म। गाय दूध देती है लात मार के, नया साल मुबारक हो आँख मार के। मने मोटकी कई लिहिस कुल, हाँ, कुल इंतजाम। आ कुलिन लड़के बच्चे कौन मेर खुश हइन, कौन मेर मौज मस्ती करत हइन, हाँ? इहे तो मोटकी हमार सही लिहे रही है फैसला, यही बहाना सब खुश होई लिहिस, हाँ। अरे अम्मा, तुहू आओ, का वहाँ सोचत विचारत हउ? आओ, यहाँ आओ, मेज पे आओ, मंच पे आओ, आओ, तुहू कुछ नाच गाना गाइ लो, आओ। अरे मोटकी, हम्मे बुढ़ापा में काहे परेशान करत है? तोहन नाच गावा अपन, है, हम्मे यही रहे दिए। नाही अम्मा, चली आओ, हाँ। चलो अम्मा, एक ठुमका तो जरूर है, चलो। मूछों को थोड़ा राउंड घुमा के, अन्ना के जैसा चश्मा लगा के। मूछों को थोड़ा राउंड घुमा के, अन्ना के जैसा चश्मा लगा के, कोकोनट में लस्सी मिला के, आ जाओ सारे मूडे बना के। वाह वाह अम्मा, क्या बात है, वाह वाह। मूछों को थोड़ा राउंड घुमा के, अन्ना के जैसा चश्मा लगा के, कोकोनट में लस्सी मिला के, आ जाओ सारे मूडे बना के। All the Rajni fans, don't miss the chance. All the Rajni fans, don't miss the chance. Lungi dance, lungi dance, lungi dance, lungi dance, lungi dance, lungi dance. Lungi dance, lungi dance, lungi dance. ओ लुंगी डांस, लुंगी डांस, लुंगी डांस। वाह अम्मा, कौन डांस रहा, कितना बढ़िया डांस की, बहुत बढ़िया रहा। भाग रे, हमरे शर्म लागत है, अब हम नहीं डांस वांस करब। अरे अम्मा, तो इतना बढ़िया डांस किही कि धमाल मचाई दी, धमाल। हाँ, 1 जनवरी याद रही, याद रही। अरे तो सास केकर हुई, मोटका जिज्जी कई ना? आई हमार सास यस तस रही है का? अम्मा, हम नए साल पे तहार पैर छूते, हमें आशीर्वाद दियो कि भगवान ठीक ठाक से रखे, हमार जोड़ी सलामत रहे। अरे मोटका, तू हमेशा खुश रहो, भगवान करे तहार जोड़ी सलामत रहे। हाँ, अब मोटका, हम तोहरे ऊपर बहुत खुश हई, हमार सोच के नजरिया बदल दिहू। हाँ, हम काव सोचे रहन और काव तू कह दू, कितना धूम मचा, कितना अच्छा लाग, कितना माहौल अच्छा सजा। हाँ, और हम सोचत रहन कि बाहरे मनई केहू बुलाओ ना, पूजा पाठ कई के झंझट ना करो यह हवा, लेकिन झंझट नाई रहा, एंजॉय कई गए, हमें बहुत खुशी मिला। मोटका, तू हमार नजरिया बदल दिहू, भगवान पतोह दे तो सबका ऐसे दे। हाँ। आज तुहैं हम एक ठो गिफ्ट देहा चाहत हई मोटका, सास पतोह के रिश्ता हमरे तोहरे खान होए। हाँ, हम सबसे ऐलान करित हई। त भैया, बहिनी, दीदी लोगन, हम ऐलान करित हई कि सास पतोह हमरे मोटका खान रिश्ता रहे। हाँ, अगर पतोह केहू के दे भगवान तो मोटका खानी दे। तो भैया, बहिनी, दीदी लोगन, 1 जनवरी हमरे लोग के साथे एंजॉय किहो कि नाई किहो? अगर तनी भर मजा आए होई तो कमेंट कइके जरूर बतायो। हाँ, कमेंट करे में कंजूसी न किहो भाई, बहिनी, दीदी लोगन, कमेंट कइके जरूर बतायो। अब भाई बहिनी, देखो, सोच के नजरिया बदले के एक ठो उपाय हो चाही। हाँ, समझदारी से, अगर उहे हम जिद किहे होइत तो अम्मा हमार गुस्साए गए होती। यही नाते, हाँ, समझदारी से सुलभ कई, हाँ, सुलझ कई, तब बदले के चाही नजरिया। हाँ, तो भैया, बहिनी, दीदी लोगन, हमार वीडियो कैसन लगा? अच्छा लगा हो तो कमेंट कइके जरूर बताइए, कमेंट कइके जरूर बताइए, लाइक जरूर करिए, शेयर करिए, सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलिए। जे अभी तक चैनल ना सब्सक्राइब किए हो तो सब्सक्राइब कर ली, तब एक एक अलग अलग वीडियो देखे पाई। भैया, बहिनी, दीदी लोगन, 1 जनवरी पे आप लोग के मोटका जीजी की तरफ से बहुत बहुत बधाई हो, भगवान नया साल मंगलमय हो। हाँ, तो भैया, बहिनी, दीदी लोगन, आपन आशीर्वाद हमरे ऊपर बनाए रहो, आप लोग के आशीर्वाद रही तो हम कहाँ से कहाँ पहुँच जाब। तो भैया, बहिनी, दीदी लोगन, अब हम चलित है, हमार वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद।